ए दुलहिन, दुलहिन, काहे ऐसे बैठल हउ मना मारि के? तबीयत नाई ठीक है का? ए अम्मा, काउ बताई, हमार तबीयत आज सच में नाई ठीक है। सर्दी होत है एकदम, दर्द के मारे सर फटत है, हमसे नाई रही जात है। अरे सूती उठी कैसो घुसके घुसके अम्मा झाड़ू लगैली है, चूल्ही पोती है, बर्तन धोई है, आग धराए है, दाल चावल छोड़े है, पकत है अम्मा। अब हमार कुछ करे के नाई मन होत है। आटा लगावत त हमार बिल्कुल ही हिम्मत नाई है, एकदम पैरवा एरवा एतना चुरत है, एतना चुरत है, काउ बताई अम्मा, हमसे न बैठले रही जात है, न सुतले रही जात है, काउ बताई अम्मा। हमार आज एतना तबीयत खराब होइ गइल, एतना पहिले कहियो नाई भइल रहे। काउ बताई, एकदम मुड़वा उड़वा एतना नाचत है, एतना नाचत, ऐसे लागत है जैसे हम अब्बे गिर जाबे। ए बिटिया, जब तबीयत नाई ठीक है, दाल चावल छोड़ देले हो, चुरे द्या, रहे द्या, आटा ओटा ना लगाई के रोटी वोटी बनावे के चक्कर में पड़ा, जाए के आराम कर ल्या। दलियो नाई छौंकबू तबो कौनो बात नाई है, अचार लइके खाई लेबे बिटिया, जा आराम करा। अरे अम्मा हो अम्मा, हाँ, बहुते कपड़ा फाटत है। ई तो सचमुच में कपड़ा एकदम आग नियन धिकत है, जैसे लागत है तोरे बुखार होई गयल है। जाए के आराम कर, हम डॉक्टर के बुलावत हई। अरे मोरे अम्मा हो अम्मा, बैठल नाई रही जात है। पता न का जनी का होई गवा बड़की के, बेचारी सुबेरवई से सूती उठी खुरुर भुरुर खुरुर भुरुर कुल करती रहल बाहर से भीतर ले। ललकी दखिनहिया दू ठे भतार काटिन, नैहरे जाए के पंद्रहियन से पड़ल हईन, अबहिन तक नाई अइनी बहुर के। अब्बे फोन कइके बघारत हई दोनों जन के। आय अम्मा, का ललकी दखिनहिया के बोलैबू? हमार तबीयत खराब एक तो वैसे है, ऐसन त है नाई कि वहने हमें बनाई के खियाई दीहैं। अइहैं तो वहने के ऊपर से हमही के बना के खियावे के पड़ी। ई नाई सोचिहैं कि हमार तबीयत खराब है, लावा एकाध टाइम बनाई के खियाई देई। मोरे दादा रे दादा, अरे मोरे बप्पा रे बप्पा, मुड़वा एकदम फटत है अम्मा, अब हमसे नाई रही जाता है। अरे मोरे अम्मा। हेलो, भतार काटिउ नहीं के, 10-15 दिन से ऊपर आई गयल, एक हफ्ता खातिन गइल रहलू, अबहिन तक तोहार एक हफ्ता नाई भयल। का भयल अम्मा, का भयल? और सब ठीक ठाक तो हयन ना? बड़की जिज्जी कैसे हईन? भतार काटिउ नहीं के, अक्को दाई नाई फोन कइके पूछू बड़की जिज्जी जियत हईन कि मुअत हईन। फोन कइली त बड़की जिज्जी कैसन हईन? बड़ी बड़की जिज्जी के चिंता होती है। इतनी चिंता रहत ना त नैहरे जाए के नाई पड़ी रहतू, इहाँ होतू। अम्मा, जवन कहे के हो तनी साफ साफ कहा, का भयल बड़की जिज्जी के? अबहिन त हम परसोइये बतियाए रहली है, कहत हनी ठीक हई, त आज का होई गयल? सीधे सीधे नाई बताए पावत हऊ, हरदम गरियइबे करैलू, तोहार त इहे आदतिये नाई जात है बुढ़ौतिया ले। भतार काटिउ नहीं के, बड़की के तबीयत नाई ठीक है, ओकर एकदम बुखार भयल है, ओकरे सर्दी के मारे एकदम सर फटत है। आ तू जाई के मौज मस्ती नैहरे में करती हऊ। एक काम करा, साँझी तक के आवे के होय त आवा, नाहीं त जिन आया भतार काटिउ। तोहरहो ऐसे तबीयत खराब होई ना, हमहू बड़की के भेज देब नैहरे, तब तोहरे समझ में आई। जा मोरे अम्मा, भला हो तोहार, मने बतावा, अब बड़की जिज्जी के तबीयत ठीक ही रहा जब हम अइली है, अब जब गट नाई ठीक ही है, तो ओमे हम का करी? ई तनकी डॉक्टर के बुलाई के नाई देखवाए पावत हऊ, दवाई वाई मंगायो कि नाई? तू तो खुद ही बेफिकर रहती हऊ। अरे, उ बड़की जिज्जी का ध्यान रखबू? इनके उनके घरे जाए के घुमरिया दे दी रहल होबू। तुहे का पता रही बड़की जिज्जी के तबीयत खराब ही है कि नीक ही है? तोहर खाली खइले से मतलब रहाला। खत हई भतार काटिउ, अब दखिनहो भतार काटिउ के खोज खबर लइ लेई, देखी उ कहिया आवैनी। हेलो, हाँ अम्मा, कैसे हऊ? बड़की जिज्जी कैसे हईन? भतार काटिउ नहीं के, जाए के मौज मस्ती नैहरे में करती हऊ। इहाँ बड़की बुखारे के मारे तड़फड़ाती है, एकदम छटपटाती है, सर्दी भइली है, ओकर सर फटत है। ऊपर से पूछती हऊ, "भले हऊ अम्मा, बड़की जिज्जी कैसे हईन?" अरे भतार काटिउ, अक्को दाई फोन कइके पूछलू, बड़की जिज्जी जियत हईन कि मुअत हईन? का कहलू अम्मा? बड़की जिज्जी के तबीयत नाई ठीक है? का होई गल बड़की जिज्जी के? अबहिन परसोइये बतियाए रहली बड़की जिज्जी से, तब तो ठीक ठाक रहनी है, कहनी एकदम हम चकाचक हई। आज का होई गे बड़की जिज्जी के? रुकल रहा अम्मा, हम सझवा तक के आई जात। चिंता मत करा, बड़की जिज्जी के डॉक्टर के बोलवाई के देखवाए ला, संझवा तक त हम आई जाबे। तब ललकी के यहाँ फोन कइले रहलू कि नाई? पूछ ला ललकी से कि अम्मा तोरे के यहाँ फोन कइले रहनी कि नाई। भतार काटिउ लोगन दोनों जनी संगठन बनाई के सथवे नैहरे निकल लेहलू। ई नाई सोचलू कि बड़की अकेले घरे है, ओहू के तबीयत खराब होई तो घर के खाना के बनाई, गोरू चउआ और बाहर भीतर काम काज के करी? हमरे भरोसे छोड़ के गइलू भतार काटिउ। अरे मोरे अम्मा, अरे मोर पेटवा गड़त बहुत जोर जोर से हो, पता न कानी का आज मोके होई गयल, अरे मोरे मैया। रुक, तोका एम्बुलेंस बुलाई, हॉस्पिटल लई चली, देखवाए लाई, देखी का होई गेल तोका। अरे मोरी ददई, ददई, का होई गेल मोरे बड़की पतोहिया के? दुई कवर बनाई के देती रही, आज ओहू के तबीयत खराब होई गए। अब तो जवन मिलत रहा कच्चा कोहरा, उहो नाई बदा होई। ए बड़की, डॉक्टर तो जवन बाती बोली दिहन, कहत हयन पेटवा में पथरी होई गए है। अरे कहिया तोर पेट गड़त रहा है? कहियो तो नाई कहली कि अम्मा मोर पेट गड़त है, तोरे एकाएक पथरी कैसे होई गई? ए अम्मा, का बताई, हमार पेटवा बहुत दिन से गड़त रहा, लेकिन हम सोचत रहे कि हमरे गैस वैस बना है, यही से हम नाई जानी पावत रहे। बहुत ज्यादा नाई गड़त रहा, हल्का ही फुल्का दर्द करत रहा। बाहर से भीतर ले कुल टहलिया बजावत रहे, हम्मे पता ही नाई चला। वही में खाना पीना हमार कुल पचल जात रहा, काम धाम कइले से नस नस टघरल रहत है, ओही से हम्मे नाई कुछ पता चला। डॉक्टर बोलत हन कि 12-13 ml के पथरिया होई गेल है। अब बताओ भला, इतनी बड़ी पथरी होई गए, अब हमका पता चला कि हमरे पथरी होई गए। आज नाई बहुत जोर के गड़ा होत हमरा पेट, तो जानी नाई पइती हमरे पथरी पेटे में होई गए। का हो अम्मा, हम आई गईली, ठीक हऊ? ए बड़की जिज्जी, अब तोहार तबीयत कैसे है? हमार तबीयत का बताई दखिनहिया, अबहिन के इहे चेक कराई के आवत है, डॉक्टर बोलन कि हमरे पेटवा में पथरी होई गए है। का बोली बड़की जिज्जी, पथरी होई गेल है? अरे मोरे ददई, तोहार तो कहियो तबीयतियो नाई खराब भय रही, न कहियो पेट तोहार गड़ल, तो तोहरे पथरी कैसे होई गए? ललकी के यहाँ फोन कइले रहलू कि नाई अम्मा? ललकी का कहले, आवे कहले कि नाई? कइले त रहली है, कहली त सझवा तक के चली आए। अब ललकी का आई? अगर ई जान जाए कि दखिनाही आई गइल ही त ललकी और ना आवे के नाव लेई। नाही अम्मा, मैं त ललकी से परसोइया बतियाए रहो, कहत त रहली आज के आवे के। आज के बड़की दीदी के तबीयतियो आज गड़बड़ाई गइल। फोनो कइलू, हमहू त आज अवैया रहली है, तब औरू सुबेरे में भाग गेली, नहीं शाम तक के आयल होइत। हाँ बड़की दीदी, तोहार तबीयत ठीक ही है? कैसे हऊ? का होई गेल तोहे? अम्मा देखा, जैसे ही फोन कई के कहनी वैसे ही भागल है आवत है। का बताई ललकी, अबहिन इहे जांच कराई के आवत है। डॉक्टर बोलेन है कि पथरी होई गइल है पेट में। तब अब इहे सोचत है अब का होए। हम इतना घर के टहल बजावत रहे अकेले कुल, कुल करत धरत आज हमरे पथरी होई है। बताओ ले भला, हम्मे पथरी होवे चाहत रहे? सब इहे कहत है जे काम काज कइल करत है ओके कौनो रोग दुख नाई होत है, जे बैठा रहत है वही के समस्या ज्यादा होत है। लेकिन देख रही है, केहू कहत रहा कि हमरे कौनो अंदर बीमारी होई, होई गइल ना पथरी। पथरी? पथरी तुहे होई गइल बड़की जिज्जी? अरे मोरे दैया रे दैया, ई तो हम तो सोचे नाई रहे। इतनी मोटी ताजी हऊ बड़की जिज्जी, खाना पीना बढ़िया से खाती हऊ, तोहार सेहत भी ठीक है, तो तोहे कैसे पथरी होई गइल? ई तो बात ही हमरे समझ में नाई बैठत है। चिंता मत करो बड़की जिज्जी, अब हमहू दखिनाही आई गए हई, घर का कुल टहलिया अकेले बजाई लेबे, तोहे नाई कुछ करे के देबे। अब तू आराम करा, बहुते हमनन के कई के खियौलू है। चौथा दिन। दखिनाही जिज्जी, देखो हम बड़की जिज्जी के नहुआए धुलाए, बाल वाल बांध दिहे। अब अम्मा आई जातिन, बस लिवाए के चल जातिन हॉस्पिटल, बड़की जिज्जी के चेक करवाए लेतिन, देखा औरो कौनो नई समस्या है, काहे से कि ऑपरेशन करावे के है, कौनो और समस्या रहत तो वही इकट्ठे ऑपरेशन होई जात, ठीक होई जातिन बड़की जिज्जी, एकदम चंगा होई जातिन, टन्ना टन्न होई जातिन। अब काव करे के है, बड़की जिज्जी हैं, अब हमरे सबके हमरे सभे बड़की जिज्जी के देखभाल करबे करब। बड़की जिज्जी, तुम टेंशन ना लेव, हमका अपनी बहिन मानो बहिन, हम तुम्हरा बढ़िया से ध्यान रखबे बड़की जिज्जी। चिंता करे की तुहका नाई जरूरत है कि ऑपरेशन हो जाई, तुहका के उठाई बैठाई, ओका चिंता मत करो। और डेराओ मत बड़की जिज्जी, हम तुमका कुछ नाहीं होवइ देबै। हम बताई देत है बड़की जिज्जी, ऐसे मन गिराए के ना बैठी रहो, तनकी कुछ मुस्कुराओ उस्कुराओ, ऑपरेशन होई जइहे तो एकदम टकाचक होई जइहो। बड़की जिज्जी बेचारी जब तक ठीक रहनी है, बाहर से भीतर तक अक्को टहलिया हमहू ललकी के नाई बजावे देती रहनी। आज उनके तबीयत खराब होई गए है। अब ऐसन भला होइ सकाला कि हमने ना घर का टहलिया बजाई, अब उन्हें करई देबे? बड़की जिज्जी अब आराम करें आराम, अब उनके आराम कइले के दिन है। बहुत कइ लेहनी, अब इतना हमने उनका ध्यान रखनी, अब हमनहू उनका ध्यान रखबे। बड़की जिज्जी अब आराम करें, अब उन्हें एको टहली घर के नाई बजावे देबे। बड़की जिज्जी, तुम मन गिराए के मत बैठो ऐसे उदास होई के। तुमका उदास देख हमका तनको अच्छा नाई लागत है। मुस्कुराओ बड़की जिज्जी, मुस्कुराओ। तुम उदास मन नाई ठीक लागत हो बड़की जिज्जी। जब तोहरे चेहरे पे मुस्कान रहत है, बहुते सुंदर लागत हो बड़की जिज्जी। चिंता मत करो, बहुत जन के पथरी भवा, सबके ऑपरेशन भा, सब ठीक होई गए। बड़की जिज्जी, तुहू ठीक होई जइबू। अहो अम्मा, कहाँ गई रहू? बड़की जिज्जी के देखो, नहुलाए धोलाए, बाल बांध तैयार कइ दिहे। जाओ अब इनका हॉस्पिटल दिखवाए लाओ, देखो डॉक्टर काउ बोलत हैं, कब ऑपरेशन करिहें। हम हॉस्पिटलवे गए रहे ललकी, वहीं से आवत है। काहे से कि डॉक्टर वह दिनमा बोले रहेन, अब ई नाई अइहैं तबो कौनो बात नाई है। हमका बोलेन है 10 दिन मा ऑपरेशन होई, पैसा के बंदोबस्त कइ लिहो। अब 1-1.5 लाख रुपया जुटाई लेई एक हफ्ता मा, तब बड़की के ऑपरेशन करवाई देई। ओकर पीरा हमसे नाई देखि जात रहा, बहुतई बेचारी मछली नियन तड़फड़ात रही। तू चिंता मत करो, एक आध लाख रुपया के व्यवस्था कइ लो, बाकी हमरे सबके जौन गहना गुरिया है ना, उ कुल गिरवी रख के बड़की जिज्जी के ऑपरेशन करवा उठी, फिर आगे पीछे छोड़ाई जाई। टेंशन मत लेव अम्मा, हम सब है ना, पैसा के व्यवस्था कइ लेव थोड़ा थोड़ा, तो बड़की जिज्जी का ऑपरेशन होई जाई। नहीं ललकी, अपना गहना गुरिया तुमका गिरवी रखे के कौनो जरूरत नाई है। डाल पे चढ़ा है, सुहाग के निशानी है, सुहाग के निशानी के गिरवी नाई रखी जाला। हमरा ऑपरेशन करवावे खातिर अपना गहना मत गिरवी रखो ललका, हम बस यही बोलत है। बड़की जिज्जी, तोहरे जनवा से बढ़ के हमार गहनवा हमका नाई प्यारा है, हमका तुम प्यारी हो बड़की जिज्जी, तुम, हमका तुम चाही, गहनवा ना चाही। अरे ललकी का बोल दिहेस, गहनवा अब गिरवी रखे के पड़ी? अब तो हमरहू गहनवा गिरवी रखे के पड़ी। चला कौनो बात नाई है, बड़की जिज्जी के जनवा बच जाए, गहनवा गुरियवा भाड़ में जाए। पतोहिया तो ठीक है कहती है, चल एक आध लाख रुपया के बंदोबस्त कैसो कैसो कइ उठी, 70-70 हजार तो बनवरिया कमाई लेहले होई, यहर वहर से होई जाई कुल के व्यवस्था, तोर गहनो रख उठिएगा थोड़ थाड़ कम पैसा जौन पड़ी, फिर जब आगे पीछे होई पैसा तोर गहना फिर छोड़ाए उठी। देखो भला, हम एहनन के बारे में केतना बुरा बुरा बात सोचत रहे, लेकिन देखो हमरा जान बचावे खातिर आज एहने आपन गहना डाल पर के चढ़ल हमरे ऑपरेशन बदे गिरवी रखे जात हैं। भला हमही बहुत बुरा सोचत रहे एहने के बारे में, हम जैसा सोचत रहे वैसा बिल्कुल एहने बुरी नाय हैं, बहुते अच्छी हैं हमार दोनों देवरान, हमरे अम्मा बहुते बढ़िया हैं। देखो बहिनी, देवरानी होय हमरे ललकी दखिनहिया ऐसन, इतनी बढ़िया देवरानी हमरे है, हमही बहुत बुरा भला सोचत रहे एहने के बारे में। भगवान ऐसे देवरान सबके दें। दोस्तों, आज के हमार कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक है। आगे के वीडियो देखे खातिर हमरे चैनल के सब्सक्राइब करें, शेयर करें, लाइक करें, बेल आइकन के दबावें बिल्कुल मत भूलें। चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। हमार कार्टून कॉमेडी वीडियो देखे खातिर आप लोगन के बहुत बहुत धन्यवाद।